तो भैया, अरे जय राम जी की, हमरे सूरज व्लॉग कॉमेडी में आप सबके स्वागत है। भैया, आज करवा चौथ है, जौने में कि प्रीति जौन आटे करवा चौथ व्रत रखे रही हैं, तो वही के पूजा उजा होए चलती है। ये हन हमरे भतीज में से सबसे बड़का भतीज। का नाम है वो तो है? श्रेयांश। श्रेयांश। और पीछे वा बुआ हमरे बैठी हैं, आप सब देखत होइहें तो एक्के ठी बुआ है, नहीं जान ल्या, बस हाँ दिए बात एक जान ल्या। बाकी आप सबका पूजा दिखावत। प्राचीन काल में एक करवा नाम की स्त्री महान पतिव्रता थी, जो अपने पति के साथ नदी के किनारे एक गांव में रहती थी। एक दिन उसका पति नदी में स्नान करने को गया। दैवयोग से स्नान करते समय वहां एक मगर ने उसका पैर पकड़ लिया। कर गणेश जी अंतर्ध्यान हो गए। हे गणेश जी, जैसे बुढ़िया मांग को अनुसार आपने सब कुछ दिया है, वैसे ही सबको देना और हमको भी देना, कृपा करना। करवा चौथ का उजमन करने के लिए 13 जगह एक थाली में चार चार पूड़ी, थोड़ा थोड़ा सीरा रख लें। उसके ऊपर एक साड़ी और रुपए जितना चाहे रख लें। फिर उस थाली के चारों ओर हाथ से रोली चावल फेर कर अपनी सास, जय होई माता, जय होई माता, तुमको निस दिन सेवत हर विष्णु विधाता। ब्राह्मणी रुद्राणी कमला तू ही जगमाता, सूर्य चंद्रमा ध्यावत नारद ऋषि गाता। माता रूप निरंजन सुख संपत्ति दाता, जो कोई तुमको ध्यावत नित मंगल आता। तू ही पाताल वसंती, तू ही शुभदाता, प्रभाव कर्म प्रकाशक जग निधि से यात्रा। जिस घर धारो वास वाही में गुण आता, कर ना सके सोई कर ले मन ही दृढ़ता। तुम बिना सुख ना होवे पुत्र ना कोई पाता, खान का वैभव तुम बिन नाश जाता। शुभ गुण सुंदर युक्ता क्षीण निधि जाता, रतन चतुर्शत तोके कोई नहीं पाता। श्री होई माँ की आरती जो कोई गाता, उर उमंग अति उपजे पाप उतर जाता। आरती श्री गणेश जी की। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोवे मूस की सवारी। अंधन को आँख देत कोढ़ी को काया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया। हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। दीनन की लाज रखो शंभु सूत वारी, कामन की पूरी करो जाऊं बलिहारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। पूजा संपन्न हुई। पूजा संपन्न हुई। तो सब बाहर ही दे लागत है, तो सब जाम है। ऐसे कैसे तो कहाँ बरवा नहीं दिखात, कहाँ गिराई? जा आगे बढ़ा धीरे धीरे। अब का करी, कपिली? हाँ, मैंने कहा। यानी छोट छोट अँखिया करे रहा। बड़ी करे रहा तब डर बनी रहे। आज एक टाइम बा, कल से लीत खबर बा। अरे तबे हमरे हाथ में पानी है, पियाऊ ना। अच्छा चला, कोनो बात नहीं, पियउबे पनिया? काहे के पियाई भाई? पियाई दे। अबे खबर ले क्या सुबेरे, तो काहे खबर लेवाई वही करब हम। पियाई दे, आज के दिन छूट बा। आज के दिन छूट है ना। पूरी खिया दे होते। नाही, कम खा, ऐसे मोटानी है, हना ले पनिया जल्दी फिर हमने मोटाई गया तू आजुक दिन। ले अच्छा पनिया पिए। बस कर, नहीं पेट में झटका सटका लाग गा ना। आधी खिया रहे ना, मऊ आधी खाओगे तो। या इहाँ जरी जाए, हाँ तो। ले। अरे हम पी लेब, कष्ट जिन करा। नहीं ला, पिया देते। आज के दिन मैं आई लेते ही। अरे मिठाइये जा नहीं पावत, या लाओ तनी पी ली। बस। गोड़वा रख ली आज। आज हो। भैया, अरे पंडित के जौन कथा सुनाए रहन, उनके विदाई। ये हमरे अम्मी यही। देख ले भैया रे, अपने अम्मी के हम सगुन देत ही, एक ही रसम है, आज के दिन दीन जात है। ले अम्मी। तो भैया रे, ए हमरे बुआ ही। भैया रे, हमरे पापा हन।